अरे मोरी मैया हो, ई ठंडी तो भाई मारिन डारे। अरे भैया, दुइ तीन दिन से जौन पनिया बरसि गा भाई, वही से ठंडी और तेज होइ गई भाई। अरे मोरी मैया हो, हाँ, बहुत बिगा ठंडी बा भाई। यहाँ यार सज्ञाने क हालत खराब बा तो बतावा, गेदहरन के का हाल होई। अरे चुप होइगा, चुप होइगा बेटवा। ले, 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 हमार भैया, चुप होइगा, चुप होइगा, जाड़ा लागत बा भैया का। अरे सढ़वाइन, जड़वा तो होता ही बा। यतरा मोट के कम्बर ओढ़ के बैठा ही भाई, तब्बो ठंडिया लागत बा। अरे मोरी मैया हो, अबकी तो जाड़ा यार मारिन डराए सार। अले ले ले हमार भैया, ना लो, ना लो, ना लो, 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 लो। अले ले ले हमार भैया, चुप होइ जा, चुप होइ जा, ना रो, अले ले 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 ले। केतना बदगाई यार गेदहरवन का, अब इन्हनों के बेचारन के ठंडी लागत बा भाई। अरे भैया, तोहरे सब आपन ध्यान रखत जाया भैया, काहे जाड़ा बहुत तेज होत बा। हाँ भैया, अपने लड़कन बच्चन का स्वेटर उटर पहिराए के रखे रहे भैया। हाँ, मोजा वोजा, जूता उता सब बढ़िया फिट रहे, ताकि ठंडी ना लगे पावे। दो दिन से भाई सूरजो भगवान ना निखरता है। हाँ यार, सूरज भगवान निखरे तो घमौनी उमौनी करा जाए तो जाए कुछ यार ठंडी दूर हुए। हम तो कहत है सढ़वाइन, चला वहीं घरे में रजाई घुसर के बैठा जाए। हियाँ बहिरे हवा लागत बा और ठंडी लागत बा। अरे जीजा, दिना साफ भा रहा, हम तो कही घाम वाम निखरे, यही मारे आयन बहरवा। और लागत नाई ना हमें कि घाम निखरे आजो। अरे, ई घाम वाम आजो ना निखरे वाला बा भैया। घामे के काम रहत तो ना निखरत, और जब गर्मी के दिन आवत है तो हमार ससुर घामे घाम हुआ करत। हमार भाई मनइन के जीव के गति बा। ऐसे तो भैया ई मौसम जौन है पकौड़ी वाला बा। हाँ भैया, यह मौसम में बदरी के दिन में बस गरमा गरम पकौड़ी मिल जाए खाए के। अरे कहत है भैया, मजा आ जाए। लेकिन भाई महंगाई के मारा ससुर कुछ खाए के नाहीं मिलत। रिफाइंड तेल, बेसन, सब सारे इतना महंगा होइ गया बा कि पकौड़ी तो खाए के बात ये छोड़ दिया, पकौड़ी के बारे में सोचहु गुनाह बा। अरे चुलबुला के पप्पा। अच्छा, आ गए रे चुलबुला के माई। हने पकड़, गेदहरवन का दूध दूध पियावे हनका। देख, हमें जान भुखान है। अरे भुखान ना होइए भाई, तब पियाए रहन दूधवा। ये चुलबुला पप्पा, अरे देखा था जाड़ा कितना तेज होत बा। का देखत है मोटका? का जाड़ा देखे वाला चीज है? आँखी से थोड़ा देखात है। अरे नाही, मतलब कहत है कि जाड़ा बहुत तेज होत बा। तो हम कहत रहे ना, जाए के बजरिया से लौटे गंजी, गंजी भूज के पे खावा जात, तो जाए ठंडी उंडी कुछ दूर हुई। हाँ दीदी, हाँ सही कहत है, गंजी मंगाई लियो। ए जीजा, जाते गंजी ले आते जल्दी से जाना, बजरिया से हमारे तो मुँह में पानी आई है गंजी के नाम सुनते। रे बजरिया में से गंजी का फ्री मिल जाए, पैसा लागत है पैसा। अरे अब ज्यादा महंगी ना है ना, सस्ता आई गई बा, जाने अब सीजन आएगा तो गंजी का सस्ता आई गई बा, जाके ले आओ जल्दी से। ए, बहुत सस्ता बा मोटका, ई घर में बैठी रहा, तुमका कुछ पता बा? 50-60 रुपया किलो नीचे गंजी कहूँ मिलती नाहीं ना। कहत या सस्ती बा, सस्ती बा, मोटका। अरे जीजा, तू पैसा पैसा करा करत है। अरे गंजी के सीजन बा अबहीं, अबहीं ना खावा जाए तो और कब खावा जाए? हाँ, पैसा तोहार बाबू हमें दे दे है ना दहेजवा में कि चली तुमका गंजी खवाई और बंडा खवाई। अरे जीजा मान जा, जाए गंजिया लाया हो जीजा, बहुत खाए के मन कहत बा हमार। या देखा राहु केतु सारे आइ गए। अरे बेटवा बनवारी, तपता वपता ना बारे, यहाँ का हो मोहरवा पे? सारे बुढ़ऊ, का हमरे घरे लकड़ी कंडी अफराद भई बा कि तुमका सारे रोज यहाँ तपता बार के तपाऊ? अरे बेटवा, ठंडी दिन में रोजे तू तपता बारत रहा तो उहे सोचे न आजो चली हम तापी आई हो। हाँ भैया, आज जड़वा बहुत तेज होत बा। जाड़ा होत बा तो हम का करी सारे? आ हियाँ हम सारे हीटर फिट करके बैठा है, चला आवत है सारे भिनौकई मुँह उठाई के दोनों जने। अरे बनवारी बेटवा, कैसे बात करता हा तू? अरे बनवारी भैया, तुहिन तो हमार जिगरी दोस्त हुआ यार। अरे तुहिन से मिले के ताईं हम चला आई थी। हाँ? हाँ? बुढ़ऊ, तू का सारे निहुर के ताकत हा? अरे दुलहिन, सढ़वाइन, क्या तोहरे सब बहुत उदास देखात हा? अरे का बात बा दुलहिन, कौनो दिक्कत परेशानी बा का? हाँ, सारे दिक्कत परेशानी बा, पैसा के दिक्कत बा। देबा सारे पैसा, ला 5000। जा बनवारी बेटवा, तुहका तो हरदम पैसा ही पैसा के परी रहत है। अरे पैसा पैसा करता है, तू पैसे पे क्यों मरता है? अरे बुढ़ऊ जौन कुकरा के नाई गाना गावत हा, अब्बे सारे मारबे एक लात सारे वही जाए परबा। अरे हम तो दुलहिनिया से पूछत हई। अरे दुलहिन का बात बा हो, कस बड़ी उदास देखाती हा? ए का भा भौजी, बनवारी मारिन मारिन तो ना? बतावा अब्बे 100 नंबर बुलाई तुरंत। अरे नाही सुखी भैया, बस तो मारे वारे नाही है, लेकिन हाँ, पेटे पे जरूर मारे हैं। पेटे पे मारे हैं? कहो बनवारी, पेटे मारे हा राजू? अरे अबहीं जल्दी में डिलीवरी भय, तू पेटे मारे लाग्या? अरे सारे बुढ़ऊ, हम कहूँ ना मारे है। अरे ई मोटकी झूठे परपंच बतावती बा। अरे छेदी काका, वो पेटे मारे के मतलब हम कहत है कि आज हमें वो गंजी खाए के बहुत मन कहत रहा छेदी काका, तो वही कहने अच्छा, अच्छा, तो दुइनो जनी गंजी खवासी, हाँ? हाँ, छेदी काका, गंजी खाए के बहुत मन करत बा। अरे भौजी, तू चिंता ना करा, और सढ़ुआइन हो, तुहूँ चिंता ना करा, जात है गंजी अब्बे लेके आउब तोहरे सबकी ताईं। अबे सुखवा सारे, तै कहाँ से गंजी लउबी? तोरे कहाँ गंजी बोई बा? अरे छेदी काका, हमरे गंजी वंजी नाई ना, वही कहत ही पच्छू टोला उनके का कहत ही, रामचरण के गंजी बोई बा। रामचरण के? अरे सारे रामचरण रखावत है गंजिया, सारे पकड़ ले बहुत मारे। छेदी काका चिंता ना करा, कई जने रहा जाए तो आराम से कुछ जने देखा जाए हरी बहरी और कुछ जने गंजिया खरीद के लेके चला आवा जाए। हाँ, ई बात सही कहत है बेटवा। अरे भौजी, हम कहत है कि गंजी के जुगाड़ होइ जाए। का कहत है सुखे भैया, फुरे गंजी ले आवा हमरी ताईं। अरे सुखे, तू तो बहुत नीक है, जाके ले आ गंजिया जल्दी से। हाँ, जा सुखे भैया, जल्दी से ले आ जा ना। अरे बहुत मन कहत बा गंजिया खाए के। अरे भौजी, थोड़ी प्रॉब्लम बा हो। प्रॉब्लम? किस प्रॉब्लम भैया? अरे भौजी, उ गंजिया जवन है ना, उ हमारी ना, दूसरे खेते मा से लावे के बा। अरे मोरी मैया, दूसरे खेते मा से चोराए के लेके आवा गंजी? हाँ भौजी, अरे पच्छू वरिया वही रामचरण बैठाए हैं गंजी, अब बहुत बढ़िया बढ़िया गंजी भई बा। हाँ दीदी, हाँ, जहाँ गोबरा पाथा जाती हो, वही रहिया जौन खेतवा बा, वही में बहुत बढ़िया बढ़िया गंजी परी बा। हाँ तो भौजी, हम कहत हई ना, तीन चार मनई रहा जाए तो जाए के बढ़िया आराम से जल्दी से खोद के लेके चला आवा जाए। अरे तो ठीक है सुखे भैया, अरे चुन्नू लोग पप्पा बुला लिया, चला जाए तीनों जने। ए चुन्नू लोग पप्पा, जा सुखे भैया के साथे चला जाओ, गंजी लेके चला आवा। चला भैया, चला, चला, गंजिया खोद के लेके आवा जाए। सारे कहाँ तै गंजी बैठाए है रे सुखवा? अरे भैया, हम नाय बैठाए ही, रामचरण बैठाए हैं। अरे सारे रामचरण अपनी ताईं बैठाए हैं गंजिया कि तोहरी ताईं? वजह रखावा जात है सारे गंजी, पकड़ लइहैं सारे, बहुत मरिहैं। कहा था सीधे में जाए के गंजी लेके आवा। ए मटकी, ते जानबूझ के हमें मौत के मुंह में ढकेलत है, गंजी चोरावे के पठवत है रामचरना के खेतवा में। अरे पकड़ ले तो बहुत मारे। अरे जीजा, चला हम चलब तोरे साथे। अरे सढ़ुआइन गंजी चोरावे जाती है, हुआँ मेला देखे ना जाए के बा, हमहूँ चलब, हमहूँ चलब। हाँ चला हो सढ़ुआइन, चला तोहूँ चला। अरे चला जीजा, डरा ना, चला। उठा जल्दी से, फट से जाए गंजी लेके आवा, हमसे ज्यादा कानून ना बतावा। ए भगवान, कैसे कैसे मेहरारू है, गंजी चोरावे के पठवती बा। अरे जीजा चला, डरा ना, हम चलते तोरे साथे। अच्छा चला, चला। और मटकी तब तक तो हियाँ तब तक बार के रखे रहो, बढ़िया जहाए रहो, तने तुरंत आए के भूज के खावा जाए गंजी। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। चला आवत जा, चला आवत जा। और पहिले चारी ओर नजर दौड़ाए के चेक कर लिया, कौनो देखत तो ना है। अरे भैया, केहू ना आई ना। चले रहा, चले रहा बेटवा, रास्ता साफ बा, केहू ना आई ना। कहो पेड़वा तो बढ़िया देखात बा, एमा गंजिया परी है कि नाहीं? अरे भैया, एहमा अबही नाहीं परी है, अगवा चला, अगवा। ए बुढ़ऊ, आराम से, आराम से, ते सारे चोरी करे आया है, बंदरवन के नाईं कूदा ना। अरे बेटवा, चेक करत हई गंजिया परी बा कि ना हरिया। हाँ, चेक कर लिया हो छेदी काका, चेक कर लिया पहले, ओकरी बाद खोदे के लगा लगावा जाए। अरे बुढ़ऊ, हरिया कहाँ जाता है? अरे चला बनवारी भैया, अगवा बढ़ा राजू, तू तो एक्कै जगह ही खड़ा हा। अरे सारे सुखा, हड़बड़ी ना करो, हड़बड़ी काम में खाली गड़बड़ी हुअत है। अरे बनवारी बेटवा। हाँ छेदी काका, का भा हो? दौड़िया, दौड़िया भैया, अरे ये गंजी, ये गंजी बा हरिया। अरे रहि जा, रहि जा हो छेदी काका, आवत है, आवत है। दौड़िया भैया, दौड़िया, बहुत गंजी बा, बहुत। लाओ बनवारी भैया, चला। चलो जीजा, चलो, चलो जल्दी। अरे हाँ, तो होई तो खुदी खुदाई मिल गए गंजिया। अरे लागत है रामचरना खोद के अबहिन गवा बा ताजी ताजी। अरे लावा जीजा, भरा जल्दी से बोरवा मा। हाँ लावा छेदी काका, भरा जल्दी जल्दी बोरवा मा, लेट ना करा। हाँ, हाँ, भरे रहा, भरे रहा जल्दी जल्दी। यार गंजिया तो बहुत मस्त बा। हाँ जीजा, बड़ी बड़ी गंजिया बा, खा मजा आ जाए। हाँ, भरा जीजा जल्दी जल्दी, देर ना करा। अरे भरत है सढ़ुआइन, भरत है, भरे रहा, भरे रहा छेदी काका, जल्दी जल्दी। हाँ भैया, दुई बोरा हचक के भर लिया और लइके चला जाए, आराम से एक महीना खावा जाए। हाँ, सुखवा सही कहत है बे। ए, कौन हो रे तू ना, हमार गंजिया भरत हा? अरे हो देखाई तो सार रामचंद्र के बेटउआ आइगा। आइगा अब्बा अपने बाबू बुलावत है। हमार बाबू गए गंजी खरीद के बोरा लावे, और तोहरे सब हमार कुल गंजिया भर लइ जाता है। अरे मोरी मैया, अब का होई? अरे बेटवा, हमरे सब तोहार गंजिया ना चोरावत है। तब का करता है तोहरे सब, हैं? अरे बेटवा, हमरे सब मजदूर होई, तोहार बाबू हमरे सबका गिने हैं आज, यहाँ गंजिया भरे ताए, वहाँ ताए आए ही हमरे सब। आइगा अपने बाबू बुलावत है अब्बे। हमार बाबू हमसे कहीं नहीं रखाए रहा, आ तू कहा था कि ये मजदूरी कराए आया है तू। ए सारी तो महा हरामी बा। अरे मोरी मैया, अब का होई? अबे, ए बाबू, अरे दौड़िया आवा, गंजिया चोराए ले जाता है सारा। कौन हुए सारे चोरावत है अपन गंजिया बे? ए देखा बाबू, कुलिया नहीं हुए सारे। ए मोरी मैया, रामचंद्र आई के सारा तो बहुत मारे। अरे मोरी मैया हो। ए जे सारे दिन दिहाड़े डाका डारा आया है हमरे खेतों, सारे गंजी कुल चोराए ले जाता है। अरे ऐसी तैसी लिया सारे लिया। अरे मोरी मैया हो। अरे मोरी मैया, अरे बनवारी बेटा, बचावा। ये सारे ये गंजी चोरउबा ना।